ये भाई बहन, हाँ, मोटकी हमार दिमकवा यस चाट लिहिस, यस झगड़ारू किहिस, यस झगड़ा किहिस कि हमार मुड़वा पिराए लाग। हम्मे अब जौन है कौनो दर्द के दवाई खाए के परी। एकदम से मुड़वा उड़वा एकदम हमार सुनासन्न बाटे, हाँ। अरे ये झिनकुआ का पापा, तू यहाँ सोवा हो भला भाई, तोहरे बिना हमार मने नाई लागत रहा। हाँ। ऐसन है ना, हमरे लगा से दूरे त रहे, हाँ, और भाग जाए हसे न मारब ही लतवा से गिरबू, जाबू अपने नैहरे। अबहिन तोर पेट नाई भरा बेइज्जत कई के, हाँ? माई के सामने ते हम्मे बेइज्जत कई दिहे, हाँ? हाँ? बता, माई के सामने हम्मे बेइज्जत कई दिहे, हम तो धसी गएन खड़े खड़े। तोर एक्कह करम अइसन नाई बाटे कि जौन हम्मे नीक लागे। हम अपने जिंदगी के झंकित बा, जिंदगी के, कि ई जिंदगी जौन है तोहरे साथे कैसे बीती, कैसे बीती। जिंदगी पार नाई हमार हो पाई। हाँ, तोहरे यस मेहरारू हम्मे मिल गए। हाँ, भगवान दई रोजी ना करे कि केहू के यस मेहरारू मिले। हाँ, केहू के यस मेहरारू ना मिले, जस तू बाटियो। भाई बहिन गुस्साए ना जाओ। हाँ, अरे हम कलिया गलती ऐसन किहे रहन है। हाँ, कि ये तब्बे इनके मुड़वा खराब बाटई। हाँ, एम्मे इनके गलती कौनो बाय नाई, लेकिन अब्बा देखे चुटकी मनाई बिन चुटकी में। ए झिनकुआ का पापा, झिनकुआ का पापा हो। ए मोटकी, अब तोर ओवर होत बाय, तोका एक दाई कह दियन ना, हमरे लग से हंसे जा, हमरे लग से जा, ये का होई हम तोर, हैं? कुछ होई तोर त हमरे लगे काहे आहे रे, हैं? कोनो तोर मतलब बाटे, हैं? कि फिर हम्मे तै बेइज्जत करे उगरियावे आए बाटे? ते हमरे लग से चली जा, हम्मे भुकवाओ ना, बता दी ते हमार मूड़ पिरात बाय, दर्द के दवाई हम्मे खाए के परत बाटे, और ते यहाँ से चली जा, बस इहिम तोर भलाई बाटे, नाई तो बे लतवन मुकवन, लतवन मुकवन इतना मारब ना कि गाँव जवार अब देख के त्रासी, हाँ, गाँव जवार अब देख के त्रास मानी, हाँ, यहाँ से तुरंत तू निकल जाओ हमरे लगा से। ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें? ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें? तसव्वुर में कोई बसता नहीं, हम क्या करें? ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें? ए झिनकू के पापा, हमें माफ कइ दियो ना। अरे हमार स्वामी हो तू, तोहरे बिना हमार जिंदगी कैसे कटी? तू जो ऐसे रिसिया के बैठ जाबा। अरे माफ कइ दिया, माफ कइ दिया झिनकू के पापा। ऐसा ना मोटकी, हम्मे ते जिए दे, हाँ, जिए दे, ते लपटियाई गए बाटे मारे के, हाँ, ते लपटियाई गए, तब अब की ते मार के हम्मे छुट्टी लेबे, हाँ, हाँ, अबहिन तोरे जियरा के चैन नाई आया है, हाँ, इतना गरियाए हो, इतना बेइज्जत किए, अबहिन तोरे चैन ना आया है, हमरे खटिया बैठे है, फिर ते कुछ करबे है, कौनो ते कांड करबे है, ते यहाँ से निकल ले, हाँ, हम तोर गोड़ धइली भैया, लेकिन ते निकल ले, निकल ले, यहाँ से निकल ले। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। अबे कलिया त हमें बेइज्जत किए, हाँ? बेइज्जत करे में कौनो कसर लगाए हो तू बताओ, हाँ? कौनो कसर लगाए हो तो बताए दो, उहो पूरा कइ लो। अपने दिल के जौन जौन तुहें भड़ास होए, उ कुल आज पूरा कइ दो। हाँ, जौन कुछ बचा है उहो पूरा कइ लो। कोई मेरी आँखों से देखे तो समझे कि तुम मेरे क्या हो, कि तुम मेरे क्या हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। हाँ, वो तो हम तोहार अखिया देखबे करी थे, हाँ, रोज तोहार अखिया देखी थे। तोहरे अखिया में हमरे लिए कौन प्यार और कौन मोहब्बत बाटे, हाँ, केतना प्यार और मोहब्बत बाटे, कुल हम तोहरे अखिया में देखी थे। केतना तू हम्मे सम्मान करत हू, कहियो वैसन दिन नाय बचत है कि तू संझा सवेरे करकच ना करो। और हम्मे गरियाओ ना, हाँ, हम्मे कोसो ना, कहियो कब्बो बचा है ऐसन? जिधर देखती हूँ उधर तुम ही तुम हो, न जाने मगर किन ख्यालों में गुम हो। हम्मे हर भर, हाँ, हेरबे करबू हम्मे। जोन तोहरे कलबलात है, हाँ, गरिया दे करती जोन तोहार कलबलात है कि सुखे मिल जाए तो हम उन्हें गरियाई, हाँ, कलबलात हुई ना पेटवा में, तो अब देखो, आए बाटू, अब गरियाइबे करबू, कलबलात हुई तोहरे पेटवा में। मुझे देख कर तुम जरा मुस्कुरा दो, नहीं तो मैं समझूंगी मुझसे खफा हो। मुझे देख कर तुम जरा मुस्कुरा दो, नहीं तो मैं समझूंगी मुझसे खफा हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। ए झिनकुआ के पापा, अब तो खुश होइ जाओ, खुश होइ जाओ, हमें अपनी गलती का एहसास होइ गए। झिनकुआ के पापा, हम हंसी मजाक ठिठोली नाहीं करत हई। हाँ, हम सीरियसली हई, हाँ, सीरियसली हई, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो झिनकुआ के पापा, अब हमसे ऐसी गलती नाहीं होई। मारे के प्लान हमार बनाई दिहे का, हाँ? हमरे ऊपर लदी बाटे, यतना कुंटल के वजन हम थोड़ो सह पाइब, हाँ? उठ, उठ, ना हमार पेटवा ना कुल फाट जाए, उठ। उठब नाहीं हम झिनकुआ के पापा, उठब नाहीं, हाँ, हमें माफ कइ देबो तब उठब हम, हाँ, हम तो बड़ा कमजोरी पाई, उठब नाहीं, हम गुदगुदी लगाई, माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो। अरे गुदगुदी लागत रे, ई का करत रे, हाँ? ई का होता है, सीख के आई गए? जा ये भौजी, जिंदगी में पहली बार यस तुहें लाचार देखेन, लाचार। आज तक हम तुहें एकदम से जान लो कि रानी बाई लक्ष्मी निहाई देखेन, लेकिन यतनी लाचार हम पहली बार देखित है। हाँ, यह निर्दयी आदमी के, हाँ, तू यतना चापलूसी करत हो, यतना मान मनौवल करत हो, यतना तो तू अगर भगवान के मंदिर में जाके माथा टेक देते हो, तो भगवाने खुश हो जाते, तो तहार जितना दुख दलिद्दर रहा, कुल कटि जात, हाँ, एक सेकंड में कटि जात भौजी। अरे बनवारी भैया, का बात तू कहि दिहो भला भाई, नहीं तै तू कौन बात कहि दिहो? अरे पति परमेश्वर हुअथिन, और का, हमरे जिंदगी के बहुत महत्वपूर्ण पार्ट हुए हमारे पति परमेश्वर। हाँ, मन मंदिर पूजा देवता कुल हमारे नहीं हुए, जाने कि नहीं जाने? हम ऊपर मन से चाहे जौन गरियाई देई सुखे का, लेकिन हम मोहब्बत और प्यार तो बहुत करी थे। पति हमार परमेश्वर, हमार जिंदगी हुए, और का। जैसे सब मंदिरवा में पूजा करत है, वैसे हम अपने पति का करी थे। हाँ, हमारे पति परमेश्वर हुए, हम बहुत मानी थे अपने मनसेधुर के। अपने मनसेधुर खातिर हम काव काव उपाय कई के, मजदूरी कई के, नून रोटी जुटाई लेई थे भला भाई। तो कैसन बात कहि दियो, इन्हीं से हमार पूरा जिंदगी है, बहुत हम मानी थे अपने मनसेधुर के। भौजी समझ गयन, समझ गयन। मर्द मेहरारू के झगड़ा के बीच में नाई आवे के चाही, नाई तो जे आवत है झगड़ा में ते नंबर 1 पे पिसाए जाले और तेही बुरा बनत है। आखिर मर्द मेहरारू फिर एक्के होइ जातीन। अरे सारे ते बड़ा जल्दी समझ गए बनवरिया, बहुत जल्दी तोरे समझ में आई गए, बड़ा अच्छा भय, हाँ, बहुते अच्छा भय। और सारे ते तनिको भर जोन है समय पावत है तनिको भर, तो अवसर के लाभ उठावे तो जरूर चलावत है। ते सोचे कि मोटकी से हमार जोन है झगड़ा भय है, अब चली हम ओकर अवसर उठाई ली। हाँ, तोर लगाव बझावे के आदत है, सारी जिंदगी में छुटी नहीं। हाँ, और अब तो हम खुशी होइ गए। हाँ, मोटकी जो हमार इतना हमें मोहात थी, हाँ, इतना प्रेम करत थी, आज तुहें कटाका जवाब दीस। हाँ, तू सरऊ अगर तनिको भर इज्जतदार होबो, हाँ, तो अब तू दोबारा देखाए नाहीं परबो हमरे घर दुआरे पे। हाँ, हमरे दुआरे दोबारा तू देखाए नाहीं परबो। हाँ, आज तू एकदम पाई गो सटीक जवाब, हाँ, जौने तू पात्र हो। तनिको भर अवसर सरऊ पावत हो, तो छोड़ते नाहीं घर तूरे में। तहार नाव घर तूरन रखे के चाही, घर तूरन। अरे नाई सुखे भैया, हमरे बतिया के तू बुरा मान गयो। हमार मतलब बिल्कुल ऐसन नाई रहा कि दोनों जने के भड़कावे के। हाँ, दोनों जने के भड़कावे के हमार कोनो मतलब नाई रहा, लेकिन हमरे बतिया के अगर बुरा मान गयो तो हम चली था भैया। अरे तो मोटकी, ये न बनवारी के ना बहुत सही ते जवाब दिहे। हाँ, हम तो अब तोसे खुश होइ गए, तोर कुल गलती माफ कइ दिया ना। ते यतना बढ़िया न सरऊ के आज सबक सिखाए कि हमार सिनवा चौड़ा होइ गया। हाँ, 56 इंच के हमार सिनवा होइ गए, 56 इंच के। हाँ, बहुते तोसे खुश होइ गए, बहुते खुश होइ गए। देखो भाई बहिन, देखो, अपने मनसेधुर का कैसे हम मनाएन, मौका